Good morning, ma'am. Good morning बच्चों, गुड मॉर्निंग। बच्चों, अब हाजिरी बोलिए। जी मैडम। धतूरा। मैडम जी। इधर आके बैठ तो। इधर बैठी का? हाँ, इधर आके बैठ। अरे मैडम जी, तू हमका बहुत मयाए लाग है आजकल। हम तोहरे बगली में बैठा, खूब गोर गोर यहाँ मैडम, तू हमका बहुत अच्छी लागत यहाँ तू मैडम। छोहारा। Yes ma'am. इधर आके बैठ तो। अरे मैडम, जब से तू मास्टराइन बन गई ना, तब से बहुत भाव मिलत है। चुप रहते हैं, पढ़ावे आई बाटे। का पढ़ावत या? ए मैडम जी। हाँ, बतावा। तू तो जैसे छुहारा लागत या मैडम जी आज तो। चुप रहते हैं, पढ़ाई आया कि ये ना आया बदतमीजी करे। ए मैडम, पढ़ाई आई, पढ़ाई आई, पढ़ाई आई, चलो। हाँ, तो ठीक से पढ़ा, नहीं पढ़ाओ, पढ़ाओ ना, निकाल दे क्लास। तो पढ़ाओ मैडम, पढ़ाओ, पढ़ाओ तो मैडम। अच्छे से हमसे पढ़ा, बदतमीजी ना हाँ, करा। पढ़ाओ, पढ़ाओ, पढ़ाओ। का हो धतूरा? हाँ मैडम जी। तू बड़ा होके का करबे अब? ए मैडम जी, कहा तो बता दी, कहा तो ना बताई। नहीं, बताओ, बताओ, क्या करोगी? ए मैडम, तोहरा जैसे नीमन दुल्हन के देख के ना, टिप, टिप। धतूरा, तू का गाना वा सुनावा ना फिर। अरे मैडम, गनवा तो हम बहुत गावेला, सपना मा, दिनों मा, रात मा, 24 घंटा गनवा गाई थी मैडम जी। हाँ। सुनाओ, सुनाओ। सुना दे, बुरा ना माने मैडम। हाँ, सुनाओ। कि जब से भइलो मास्टराइन, ना लजात बाड़ू हो। बड़ा खतरी है धतूरा तू। ए मैडम, तू आज तो हमका बहुत नीक लागत है मैडम जी। हमार पढ़े की इच्छा हम नहीं कहता तोहका देख के मैडम जी। अरे धतूरा, तू मैडम के देख के परेशान हो जाते हैं। ए मैडम, तू तू पढ़ाई ना कर पाओगे धतूरा। ए मैडम, लाली कै रुपया वाली लगावत ही तू? हम तो 150 वाली लगाई थी लाली, लउबे खरीद के। अरे मैडम, 1 रुपया जेब में नहीं। तो फिर का बात करत है, कम से कम पढ़ा लिखा कुछ कर लिया। चलो। अरे धतूरा, तू तो गंधवाए देहा, का खाए के आवत है? ए मैडम जी, हमरे जौन है ना पदास बहुत लागत मैडम जी। आज से मैडम जी हम ना पढ़ा रहे, इनका बात देख गंधवात सारा ना गंधवात, हम आज ना पढ़ाब, इनके नाम कार्ड भगा दे। ए सारे, अब तो ए, हम ना पढ़ाए ऊपर। ठीक है बच्चों, ठीक है, ठीक है, बहुत गंधवाता है। हाँ, यस मैम। अरे क्लास गंदी है। मैडम, हमरे फिर नहीं कर दिया है, फिर नहीं कर दिया है। ये देखिए, मैं फिर गंधवा दिया ये। नाम काट के भगाना पड़ेगा। हाँ, इसको भगा दीजिए। हमरे अम्मा बासी खाना दे तो हम का करी? गंधावे करी तो का करी? फिर हमरे अम्मा कहे का बासी खाना दे दी हमका। अपने अम्मा कहे ताजा खाना दे। इसको समझाना बेकार है। यस मैम, सही बोल रही हैं आप। वही तो कह रहे हैं, इसको समझाना बहुत बेकार है, बहुत गंदा लड़का है। आज रास्ता में मिला मैडम, आज तो हम बतावत है, रास्ता में मिला आज हम। बच्चों छोड़ो, आज की पढ़ाई शुरू करें। हाँ मैडम, ठीक है, पढ़ाओ। धतूरा, ये बताओ। हाँ। का के मतलब क्या होता है? का का मतलब मैडम? हाँ, बताइए। ए मैडम, का का मतलब कविता होता है, जिससे हम प्यार करता हूँ। वाह भाई वाह, बहुत बदतमीज है। तुम बताओ छोहारा, खा के मतलब क्या होता है? खटिया, जिसपे हम सोते हैं पेल के। बंदरवा, घा से क्या होता है? मैम, हम घंटा मंदिर में हिलाते हैं। हम जब तू इतनी नीक बाड़ी ना, तो लड़का बदतमीजी करबे करी है। जब इतनी सुंदर जमाए की अबू, तो हम लड़का के नियत का होई मैडम? तब तो जौन ना जानते हैं, लपा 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 जलेबी के देख के जिसे जीभ चलत है, वैसे देख कर हमारा सबके मन के भावना चलत है मैडम। सुनाइए, सुनाइए। हमके सवर रंग भावे नहीं मनवा, ए हा सांवरिया। एक ठो तो, एक ठो तो। अब आगे ना कहूँगा मैडम, भुलाई गए हम। ठीक है, हम जाते हैं टॉयलेट, कहीं बैठा रहा सब लोग, हम आ रहे हैं। जा मैडम जी, जा। पूरा तो आज हम बेइज्जती कई दे ना मैडम जी के आगे। का बे छुआरवा? हाँ। तोरे सारे पेटवा में पानी नहीं पचत का बे, जब रहे सब उगुल दे हुआ। हौ का? का बे? हाँ। बता, सब उगुल दे।